जय राम भैया। जय राम। कहाँ रहे हो भैया? बस ऐसे चला आएन घूमत टहरत। और ये मैडम कहाँ रहती हो? अरे मैडम वो रहत नाहीं ही। हाँ। मैडम अधिकारी हुए ब्लॉक के अपने। अच्छा, अच्छा। नई नई अबहीं आई ना। हाँ। तो बहुत बढ़िया काम करत ही, चाहे जेकर कौनो चीज फंसा हुए, सरकारी काम पूरा करवा देत ही। सही करवा देत ही पूरा। नहीं तो उमरिया कम है, शारीरिक काम तो करबे करिहैं भाई। तो वही चीज है ना, जैसे अब कि हमें प्रधानी तो लड़े का है। अच्छा, अच्छा। तो हम सोचित है कुछ गरीब लोग के मदद करवाई दी। हाँ। जैसे कि राशन कार्ड ना बना हुआ है। सही है। आधार कार्ड में कुछ गलती हुए, ना बना हुआ है, और जॉब कार्ड, हाँ। और किसान सम्मान निधि, ये सब पूरा सही करवाए दी, नहीं करवाए दे मैडम। हाँ, कौनो भी कार्ड रही बनवाए। हाँ, बाझत बाझा हुआ है। तो हमरे गाँव में कुल कई मिला के ऐसन कुल परपंच बाझा है हो। तो बाझा तो चलो मिलो ना। एक मिला के डेट बढ़वावे का है। हाँ। और एक ऊ वरसतियो करवा देबो हो। कुल हो जाए, एनी काम होए कुछ भी। ओकर दादा मर गए, बहुत परेशान है, वरासत नाहीं हो पावत है। पूरा काम हो जाए, ओमा तनको दिक्कत ना है। जब मैडम जी जिंदा ही तब कौन बात भाई? और एक जन के जौन है बप्पा मर गए, अम्मा ही, हाँ। तो उनका विधवा पेंशन बनवाए दियो। वो बन जाई। हाँ। कौनो दिक्कत ना है। तो जैसे पैसा ऐसा लेबो? पैसा ओहिमे नाहीं लागत। हाँ। जैसे हमार कहे मतलब है कि जेकर बन गयो तो ठीक है, हाँ। जेकर कौनो मेर बगत गयो, बनता ही ना होए कहूँ। यह मतलब, उहो उनके सही। करवाए देबे, लेकिन कुछ खर्चा लागी, मैडम जी का दौरे परत है ना हुआँ तक, अच्छा। जिला तक, कि ना हो? तब का, खर्चो तो लगबे करी। तब। तो करवाए दियो, चलो हम घरा बताए दिए, अपन बातचीत कर लियो उनसे सबसे। तो चलो बातचीत करवाए दियो। हाँ, अपन जौन पैसा कौड़ी दिए क होए, ले दे लियो। हाँ। और तू जानो, वही जाना। बिल्कुल सही है, चलो। अब वैसे सथवा तो हम रहबे करब तोहरे भाई। हाँ, तोहरा हम करवाए फायदा, टेंशन ना लियो। हाँ। हाँ। बैठो भैया। और भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम। अच्छा, ये क्या हुआ भैया? अरे। ये हुए, अपने ले कोई मने हुए ना, चिन्हते हो? मौजवे एक आदमी बिलान दास होई हो। ना, थोड़ा चेहरा ओहरा बदल दियो तो मैं असल में पहले दाढ़ी नाहीं रखत रहन, अब दाढ़ी रखे लागे। ई क्या हुआ बहिनी? बहिनी नाहीं हुए हो, अधिकारी हुए। अधिकारी? ये अधिकारी जो तो नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। यही हाँ, हाँ। अपने ग्राम सभा के पूरे ब्लॉक में, मतलब, अच्छा। समाज का सुधारे आई। अरे बाबू, तब तो बहुत बढ़िया बात है, हमरे इसी के तो समाज सुधरा ही नहीं है। अपने के प्रधान देखो कितना हरामी है। अरे बाबू, इतना बेईमान प्रधान के बात ना करो भाई। तो हम ही प्लान बनाए ना भैया ना, हाँ। कि इनके माध्यम से हमार इनके बैठत है, सथवे हमरे पढ़त रही। हाँ, हाँ। तो ये बन गई भैया अधिकारी। नहीं तो बढ़िया बात है। हम रह गए लाखैरा। हाँ। तब इनके ड्यूटी यहीं लाग गवा। अच्छा, हमरे मौजो में लाग है? पूरे ब्लॉकवा में लाग है यार, कई मौजा पाए ही है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, समझ गया, इनसे हम कहने कि जैसे हमरे गौवा में, हाँ, जेकर कौनो कागज पत्तर ना बनत हुए, बाझा हुए, दौड़त हुए, तो चलो का कौनो मेर बनवाई दियो। तो ये कहीं ठीक है, हम बनवाई दिया भाई। अरे बाबू, कागज के नाव ले लियो, तू का हाल हम बताई थे ना। हाँ। हमरे ऐसे बताई थी प्रधान वाली बतिया हो। बताओ, बताओ। मैं अब अधिकारी बैठी तो बताई। बताओ यार। अरे बाबू, रत्ती भर कागज में कौनो दस्तखत करवा को होते ना, तो 1000-2000 घूस दे पर तो काम होता ही ना है हो। हाँ। हाँ भैया। ना, तबियत ना, ये काम ना, ये मेरे मैडम जी। अरे मैडम जी बताई थे, इतना दौड़े पर थे कि ज्यादा पैसा नहीं लगेगा। हाँ। हाँ। हो जाई काम? हाँ, काम हो जाई। कौनो भी नहीं काम फंसा हुए, बताओ। अरे तो हमार वह मेन कंचा रहा जो नाई बनत बाटे, बताओ। हमें तो भैया सिर्फ वोट से मतलब है, अबकी प्रधानी लड़बे। नहीं, लड़ो तो बिल्कुल जितावा जाए। कमवा करवाई दी सबके तो फिर देबे करबो। नहीं, नहीं। अपन मतलब के बात है जो बताओ। अब बाबू है, या कागज हमार बहुत दिन से परेशान है, नाई बन पाओ तो हम फंसा है हमार पैसा। कौन कागज हो? अरे, जैसे बाबा के हमरे नाव पैसा जमा रहा, हाँ, हाँ। तो अचानक से मर गए। हाँ। तो उनका मृत्यु प्रमाण पत्र हमें बनवा के लेखपाल के घर खंडारे निहार वार दौड़ दौड़ के भाई बनता ही ना है। बे, तो इतना बात कर दी, काहे टेंशन लेत हो भाई? अरे भाई, 70-75 चक्कर दौड़ चुके हैं यार, थक हार के हम घरे बैठ गए। कुछो कहो ना दौड़े के, या मैडम जी। हम सही करवा और रुपया जाना तो कितना है? 3,90,000 जमा है। नहीं तो ज्यादा पैसा जमा है ना हो? बिल्कुल जमा है। अरे ओकरे लिए 2-5 हजार खर्च हो जाए, कौनो दिक्कत नहीं। भाई, 3 लाख 90 में कि 90 चला जाए, 3 तो मिल जाए यार। भैया, हाँ। ये चक्कर हमरे ऊपर विश्वास करो, यादे मैडम जी बैठे, इनसे पूछ लियो। अब वहाँ क्यों ना करो तो बिगाड़ू के ऊपर कह लियो। वो तो तोहरे गाँव पूछ लियो। अरे, तो अपने घर के हमरे ऊपर ना विश्वास है हो? विश्वास बिल्कुल है। तब? भाई, विश्वास है तो ऊपर तनी भर विश्वास नहीं है, हद से ज्यादा विश्वास है। नहीं, बिगाड़ू के ऊपर हमें पूरा भरोसा है, और जैसे बिगाड़ू के ऊपर वैसे आपो लोग के ऊपर है। ठीक है, तब जैसे तो हमारी कमो हो जाए मैडम। हो जाए, जैसे तोहरे चिंता ना हो जाए। जैसे जे मर गए भैया, हाँ। उनका आधार कार्ड वार्ड है? अरे आधार कार्ड, पहचान पत्र कुल है भाई। तब का, तब काम होइ जाई। तो काम होइ जाई। अरे होइ जाई तब तो ठीक है ना, सबे तो कहते होइ जाई, होइ जाई। अरे भाई, हम अरे होई भाई, भरोसा रखबे। आज दियो। हाँ। और 4 दिन बाद या दे नहीं बिगाड़ू साग ले ली। अब जैसे बैंक के जाओ, हुआँ पैसा निकाल, कहते पहले वो लाओ, प्रूफ लेके आओ। अरे हुआँ कुल भाई लगावे परी ना, हम का कही थे? सुनो यार। पूरा जब कागज पत्र वो क्लियर हो कहते जाए। प्रूफ लगा के बाद में महीना भर के बाद निकाल पेबो पैसा। वो 5-6 दिन में आई, हाँ। तू निकाल एक काम करो, यह संपाता, चलो चलिए यार, दूसरे कह दियो। अरे रुको यार, हम बहुत भाई काम का हुआ बाकी। अरे हमें करवा के साहब, रुको मैडम जी, करवा हाँ, के। तो क्लियर करो यार भाई। तो करो ना। करो ना। का लाई? आधार कार्ड लाओ, नंबर दे, भेजो, हम नंबर दी तो भेजो आधार कार्ड। हम भेज दी था, हमरे मोबाइल में पूरा है। मैडम जी, तहार नंबर दे दी था। दे दियो, दे दियो। लेकिन एक बात है, हाँ? मैडम जी के पास फालतू फोन ना करो। ना, हम अधिकारी के पास गलती से ऐसा नहीं करी थे। वही कही है। लियो, लिखो। यही नंबर पे है आधारवा और पहचान पत्रवा? हाँ, भेज दो। डॉक्यूमेंट में भेज देना। हाँ, हाँ। ठीक है, तब हो जाई ना? हाँ, बिल्कुल। हो जाई। तब कुछ ले दे वाला। तो पैसा तो लगबे करी खर्चा भाई। अरे, यूं पैसा लागत। अरे। बगैर पैसा कौन काम होत है? हमार बात सुनो पहले। नहीं, अभी आप लोग कहो कि समाज सेवा करे आए हैं। समाज सेवा तो करते हैं, हाँ। लेकिन जैसे मैडम जी दौरी है, तो कुछ खर्चा बढ़ता है। नहीं तो ओकर तनख्वाह पावत है, सरकार देत होई ना। पर्सनल हम करवाई था, इसी आई नहीं हो जाते। अच्छा, अच्छा, हाँ, तो कितना दे दी? 2000 दे दो। 2000? अरे, 3.5 लाख ज्यादा हो, 3 लाख रुपया हमारे पड़ा है। कुछ नहीं, कुछ नहीं, 2000 का अरे, 2000 ना, 2500 लियो भाई यार। हाँ। लेकिन हमारा काम हुआ है। 2000 का 2500 लियो। लियो बाबू, गन लियो। 100 रुपया और मैडम का दे दे, चाह पी ले। हाँ, अरे, हमार काम हो जाए, 100 का हम मैडम जी, तू का करती, बढ़िया कपड़ा लाई, मिठाई लाई, तोहरे घर जे हमें पैसा मिल जाए। हाँ, हाँ, जी, मिल जाए। हाँ, लो, एक आध रख लियो। लेकिन बाबू, 2-3 दिन में हो जाई कमवा। सुनो, हाँ। अब ना हमारे लगे फोन मिला, ना इनके लगे मिला। तब कैसे? यादे बिगाड़ू साहब ले लियो। हाँ, वो तो कौनो दिक्कत नहीं, उनके पास आ जाई। हाँ, ठीक है। निश्चिंत रहो। अरे, अब हम एकदम निश्चिंत रहो, अब कहूँ ना जाबे तब अब। बिल्कुल नहीं। कहूँ ना, सिर्फ बिगाड़ू लगे जाओ बस। बिछा लो खटिया, सो तो। तब आओ तो क्यों कमाओ है हो? हाँ? आओ हाँ, ना। तब। आओ, चलिए तब। चलो। चलो, देख। अच्छा, ठीक है, तब ठीक है, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गोबरा। हाँ चाचा। क्या आओ? हे रामदास भाई। और का हाल है? शादी कैले यार, बतायो ना तू हमें। हाँ, शादी कैले ने। पर बदतमीजी का कर, तो शादी अधिकारी हुए रे। आए? अधिकारी हुए। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। ई कौन अधिकारी मतलब? असल में यहाँ अपने ब्लॉक पा नवा पोस्टिंग भवा है इनका। अच्छा। तो केहू के कौनो काम फंसा हुए अगर, हाँ। कौनो भी कागज पत्तर न बनत हो तो मैडम जी बनावत हाँ, तो का हम बनाइत है। तो हमार तो भाई वो बाझे चाचा, तू तो जानते हो वो तो बिल्कुल पूरा जाने से, तब तो लाइन तेरे घर आ। बहुत दिन से हम फंसा हैं भाई बिलान दास। का बात है हो? आधारों में हमें डेट बढ़वा। आधार में डेट? हाँ। तो बढ़ जाए यार। दो बाजी बढ़वाई। हाँ। एक बाजी और बढ़वाई, तीन बाजी। दो बाजी बढ़वाए तो कम पड़ गए। लेकिन हाँ। लिमिट क्रॉस है। लिमिट हाँ, तो ऐसे हाँ। क्रॉस हो गवा है। दुइये चक्कर बढ़त है भैया, लेकिन हो जाए मैडम। वैसे यहाँ कुल आए होत होई ना? नहीं, हाँ, अरे हम बहुत गोंडा बलरामपुर तक टहर लेता है। हम है ना, चिंता ना लियो, हम सही कह दिए बे। करवा दे हो। हाँ। तब फिट है? फिट है, कौनो दिक्कत ना है। हम बताई का करे का है? हाँ। इन्हें अपन आधारवा दे दियो। हाँ। और बिगाड़ू हियाँ 3 दिन बाद हाँ। एक ठो स्कैन करे वाला मशीन आई जाई। इनके हम भेजवा दिया भाई। भेजवा हाँ, दिए। हाँ, वही पर अंगूठा धई के, पढ़ा लिखा हो ना, हाँ, मोबाइल हाँ, अपने लगाई के, हाँ। अब कोड हम इनसे बात कराई दिया। हाँ। वही पे यहाँ लॉगिन कई के, वही धई के बदल लियो अपने हथवे। बस, बस, बस। हाँ। तो इन्हों भर्ती हो गए का? नहीं, हम का भर्ती हो जाए? ना आए हो। हाँ। ये सब की हमें प्रधानी तो लड़ाई था, तो हम जनता के काम करवाए थे, तो सब वोटवा दी ना हमें। अच्छा। तो यह गांव का, यह हमार एक हिसाब से जान लो चमचा ही। हाँ। जैसे हमार अभिलान दास के ठाव से बैठ आवा ना, हाँ, हाँ। तो भरोसा हमरे ऊपर ज्यादा करत है। और हम उनके ऊपर भरोसा करित है। तब, तब। तब। ये बात है। भरोसा ना करबो तो काम कहाँ से? काम कहाँ से होई? और मैडम जी हमरे ऊपर करत ही। हाँ। तब करवाए दो भाई, और का ना? करवाए दिया। हाँ, ठीक। अच्छा, बिलान दास भाई, ये बात पूछवे रहे कि मैडम के वहदवा का है हो? अधिकारी ही। जैसे कौने पदा, काव नाव पदा का? ग्राम विकास अधिकारी ही। ग्राम विकास अधिकारी? हाँ। अरे, वो बहुत कहाँ तो टीएम लागी हो? बड़ा तो हो। वैसे का मतलब है? सेक्रेटरी कह दियो चाहे। सेक्रेटरी फिट पड़ी। हाँ। हाँ। हाँ, वो चाहे जो कहो। 9 मौजा 10 मौजा पाए हैं। हाँ। नहीं, नहीं, ठीक है। तो और केहू ना करवा गौवा मा? कहूँ हम कराएन? हाँ। उनका ब्लड प्रेशर का है क्या? प्रेशर का होइगा बा? अच्छा। उनका हाँ। बाबा के ऊ नहीं बन रहा ना, मृतक प्रमाण पत्रवा। हाँ, हाँ, हाँ। तो वो होइगा काम फिट। बस, बस, बस। हाँ। और रड़ुआ पत्र ना बनत है भाई। रड़ुआ पत्र बनत? कौन पत्र हुए, काहे फालतू बात करत हो अधिकारी के सामने भाई? वो सब काहे ना बनी हो? ना, ना, वो ना बनी। हम जाने ओका बनवाए फायदा का? अरे, हाँ। जैसे अब कोई मेहरारू मर जाए, तब? हाँ। तो रड़ुआ होइगा आदमी, तो कौन प्रूफ है कि हम रड़ुआ हैं भाई? अरे यार, ये सब फालतू बात न करो, कुल नाई बनत बाबू। हाँ। हाँ, जौन काम हो ओका बताओ यार, अभी बहुत तब देर वो हो गई। करवाए दो भाई, और का? तब एक काम करो। हाँ। वो मैडम जी का दियो खर्चा। मैडम जी का दियो? कितना? 150? 150? देखा था यार। बताओ। नहीं होई 150। 1500। 1500? हाँ। तब की तो 800 लाग रहा। अरे तो मिक्सी है। दुई बाजी भवा, तो तीसरा बाजी कितना दौड़े तू? हाँ, तब दौड़न तो बहुत। हाँ, चप्पल खियाई गए। वैसे ज्यादा तेल फूक दिया। सही हो जाई तोहार। तू लियो अपने हाथ में। हेलो मैडम, रखो का। तो परसों यहाँ आ जाई मशीनिया? हाँ, ये नहीं, यहाँ करवा लियो। हाँ। हाँ। ना, एक ठो हम लड़का भेज दिया। हाँ। वो जानकार है, तोरे यहाँ मशीनिया भेज दिया। हाँ। इनके करवाए दियो। अगर और केउ बचा खुचा रही, करवाए दियो, पैसा ले लियो। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब बढ़िया। ठीक है, तो भैया, ठीक, ठीक। चलिए, देखिए, और हाँ, ठीक। चलो, चाचा, तब। हाँ। हाँ। चलो हो, चलो। सेक्रेटरी साहब। आओ, खाए ले रो, हलंगिया का भागत ही। तो का तो और जीव जा रही था। का करत है संपतावा हिया? देखा ना हो यार, छगड़ी जीव जा रही भैया। हाँ, का जीव जा रही? यह यार, जौन ससुरे हमार बुढ़ऊ छगड़ी का होता दिना जीव के सांसत करे भैया। तोहार बुढ़ऊ जय दिहिन, मेहरारू दिहिन तौ अड़बंगाए, छगड़ी दिहिन तौ अड़बंगाए। बहुत चिरौजी, ई छगड़िया सोवत ही हो? नाही यार, एका फालिस मार दीसी भैया। अच्छा, अच्छा, ठीक है। फालिस मार। ई तो यार बिलान दास कस लागत हो यार। अरे, हम बिलान लागत है रे। सनपाता है यार, हम बिलान दास हुआ है। अच्छा, यार, रंग रूप एकदम बदल गया है भैया। अरे, तो की प्रधनिया नहीं लड़ाई खाए? अरे, मैडम जी के हुए? अधिकारी हुए, ग्राम विकास अधिकारी। नमस्ते मैडम जी। नमस्ते। जैसा हमार कहा मतलब ई रहा ना। हाँ भैया, बताओ। कि केहू के काम बगदा हुए, कौनो कागज पत्र ना अगर बनत हुए, हाँ। तो यहाँ दे मैडम जी आए, सब बनाए दे भैया। सब बनाई थे। अच्छा, कौनो अधिकारी ही ना? हाँ, हाँ, अब कहे ना कि ग्राम विकास अधिकारी ही। अरे, ग्राम विकास बहुत बड़ा अधिकारी हुआ था। हाँ, तो ये जैसे कौनो तहार काम फंसा हुए, कहूँ ना हुआ था दुनिया, तो ये कह दे हैं। बताओ हो बिगाड़ू। हाँ, बिल्कुल पक्का है। तब बिगाड़ू भैया, दुविधा ना आई परी। सुनो ही। हाँ। वो बतिया बताई। बताओ लड़का वाला। भैया, बात ई है हाँ। कि हमार लड़कवा तिरछाहा है। अच्छा, जौन है, ऐसा ताकत है ना? हाँ। ताकि तो है, हाँ। ताकि तो है, तो जान परी हो हरिया ताकत है। अच्छा, अच्छा, हाँ, तिरछाहा कहा जात। तब वही के कहा रहेन कि विकलांग जौन ना है, दिव्यांग वाला, हाँ, हाँ। वह सर्टिफिकेटिया बनवा देता यार, 40% वाला तो नौकरी चाकरी में का तनी भर। तो बनवाए दियब ना। इहो पहले तिरछा रहा ना, हाँ। तो एके बप्पा अखिया का ऑपरेशन कराए दीना के, अच्छा, तब सोझाएगा। तो ओमा तो ज्यादा पैसा लगा। हाँ, पैसा एके बप्पा कमाए रहे ना। हाँ, हाँ। हाँ। और ओकरे पास पैसा है नहीं, ना इहो ऑपरेशन करा दे लड़कवा का। सही कहा, हाँ। सही कहा। तो सुनो ई, हाँ। बन जाई, हम मैडम जी बनाए दे ही। हाँ, कोनो दिक्कत है ना ओमा। और तहार लड़का नौकरी पाई जाए जल्दी, हाँ। काहे से विकलांग में आई जाए तो कैटेगरी अलग होत है। हाँ। तो एक काम करो, वो नंबर ले लो मैडम जी का, लड़कवा का आधार कार्ड भेज दियो। अच्छा। हाँ। तब ले हम नंबर डायल कर दियो भैया। लिख दियो। हकवा नंबर दीत है ना, तो परेशान करे रही ना। का? ले, लेकिन तो फोन ना मिलाओ भैया। अरे हम ना करे। जैसे हमार कमवा जब ना होई ज्यादा दिन तो हो सकत है लगाए दी। अरे डंडिया बहाए देना ही गड़ जाए कहूँ। अब तहार काम 3 दिन में हो जाई, इन्हीं घरे आके ले लिहो। हाँ भैया। और का, बिल्कुल बेफिकार। तो हम तोहरे भरोसे काम जानू करवाए। हमारे भरोसे करो, हम कहूँ भाग जा भाई, घर बनाए हम तोहरे बगलिए तब। तब तो ये सब अब एक काम करो, जैसे वो बता दी। का? पैसा दियो। खर्चवा। हाँ। पैसा लागत है। अरे वैसे हो जाए, सत्यार के कोई घूमत है वहाँ। एक तो तोहरे भाई के बने लायक है ना, बनवाए दी थे वो तो। लड़का हो हमार भैया। हाँ, हाँ, जैसे लड़के हुए ना बने लायक हो तो बन जाई। ले भाई, कल यहाँ छगड़ी बेचन है भैया। अच्छा। तो वही धरे रहे पैसवा। कितना है रे? 2500। लाओ, तो 2500 में हो जाए। 2500 में हो जाए। लाओ। दे दे। लियो मैडम जी, रखो। तब चली था भैया ना, हाँ। परसों आए के इनके यहाँ ले लिहो। अब भूल चूक का है, हाँ। कहूँ वह नंबर पर फोन लाग गए, अरे यार, फिर जाने तू ही। अब उम्र ना रह गया भैया, अब हम ना कुल काम करी थे। बताई थे, जैसे मैडम के लगे फोन ना करो फालतू में ही। ना, चलो, मैडम जी। बिगाड़ो और जो है हो। हाँ। चलो, तब मिल ली। आओ। हाँ? जोखन भैया का? जय राम, जय राम। जय राम। और का हाल है? ठीक है। जय राम। और बढ़िया है जोखन भाई, का हाल? बढ़िया है, अपने बताओ। हमरो ठीक है। तब कहाँ रहे हो? वह तोहरे लगा लाए ना, हाँ? हाँ। कि वह जो तोहर कमवा नाहीं होत रहा, हाँ, हाँ। तो ये कराए दे। जो हथबररिया दायर किया रहे? हाँ। अच्छा। याद है मैडम, अबहीं नया पोस्टिंग भई है, नया तो उमर मैडम है। जैसे हथबररियो क्लियर करा ले जाबो। पूरा जौन काम बाझ वाझ होए के हो कहिया, बताए तो सब सही कर। 5 साल से फंसा है, का जाने रहो। तब वो निश्चिंत रहो, परसों होइ जाई। 5 साल पाँचों दिन नहीं लागी। होइ जाई? हाँ। सही हो बिगाड़ भी? अरे पूरा ऑर्डर आ जाए यार, पूरा थाना पुलिस। एक दिन लागी खाली। थाना पुलिस और लेखपाल, कानून गोसाई सब आके तहार नाप दे हैं, कौनो दिक्कत ना है। तब तो सही है। तब। तो का करे के पड़ी ओका? कुछू नाई करे के है, बस तू बताई दियो, अब तहार नमो इनके का पूरा न हुआ? जोखन। जोखन। अच्छा। हाँ। अब बाप का नाम का है हो? बाप का नाम हुरही। अच्छा, तो का जाए के तहसील अब चेक कर ली हो? हाँ, वो तो चेक करे पड़ी। ओमा कुछ तुहे दिए ही ना, चेक करके वहीं फाइनल करवा दे। हो जाई ना? हाँ, अब गाँव जनते ही अकिल कटवा। अकिल कटवा। हाँ। हाँ, वो तो पूछ लियो हमसे फोन मिलाई के। तो ऐसा है कि जैसो करियो खर्चवा लागी, वो मैडम जी का दई दियो नगद। खर्चवा लागी? हाँ, नगद हो तो दई दियो ना, ऑनलाइन। अगर खर्चे कौन काम होत है भाई आजकल? तब कितना लागी? कितना दिन दौड़त धूपे हो तू, कम खर्चा की हो? 5000 दे दियो, हो जाए, निपट जाबो। तब तो बहुत परेशान भेने हैं। तब? तब? दियो झट दे 5000। अरे, तार बहुत लाग गए हुई। और काम फिट हो जाए तो। अब कहूँ आवे जाए ना है, या बिगाड़ू भैया नहीं मिल ले हो। बिल्कुल। काम फंसे जाई है कि ना कोनो दुविधा तो नहीं रही? हाँ? कोनो दुविधा कौनो दुविधा नहीं, हम जिम्मेदार हम नहीं। निश्चिंत रहो भाई। अरे का गिनत हो, 100-200 से ज्यादा हो मैडम जी, इतना मेहनत करती रखो। अरे अब भैंसी फिट को है ना? क्या हुआ है? आय? मैडम जी से फिट ही वो है तो। हाँ, माफिक मनई। तब काम हो जाए बस। अब वो भैंसी खोए, चाहे गाय खोए, चाहे छगड़ी खोए, उसे नहीं मतलब है। हाँ। नहीं, बेचन रहा तो धरे रहे ना। भैंस वैंस फिर लिया करे, जो खेतवा जब फाइनल हो जाए तो बहुत फायदा हुई ना। और का, सही है। तो अब हम लोग लेट होत है, जाई फिर बाद में आई। अरे मैडम जी, तोरे पोसटिया के बइहा काहे छोट है हो? ये इतने हाफ बाजू का। असल में यहाँ गई ना खरीदे मॉल में। पैसवा कम पड़ गया हमें। तो पैसवा जब कम पड़ गवा, या हम तो मतलब कहिस कि थोड़े काट दी भाई, तो कहीं काट दो, का करे? सही है। अब वो अपने पैसा भरे निकाल अभी देखो, ये नीचे वाला दे, ये सब कटवाए नहीं, हियाँ भर रहा, तो यार देखो, कहीं फुलर वाला लटका है। हाँ। तब जेबियो कटवाए ली ना। फैशन हुआ है। अच्छा, अच्छा, अच्छा। फैशन हुआ? तब का और? अच्छा, चलो ठीक है, चलो। ठीक है, तब हो जाई ना। अरे अब भी नहीं मिल लियो, होई गब, जान लो, होई गवा एकदम यार। जाओ। बिगाड़ू भैया, जय राम। जय राम भैया, कहाँ रहे हो? कहाँ रहे? हाँ। मने वो कब्जा करती आए ना भैया, आवा ना कब्जा हमार। असल बात आई जैसे कब्जा। हाँ, हाँ। हम तुहें बलैबे जुरते तोहरे घरे जा पट दे बतैबे कि आवा कब्जा ले लो, ना लाइब दे जाबे, काहे परेशान हो? नहीं भैया, मैडम जी कहत रहे कि बहुत जल्दी मिल जाई। कागज पत्तर में देर अबेर होत है भाई। अरे तो वह वाली हाल फिर ना हो जाए जैसे तब की दौड़ दौड़ मरन बात है। नाई, वो बात नाई हुई। हाँ। हाँ, निश्चिंत रह जाओ, अपने घरे बैठो यार, कब्जा जैसा ही पहुँचाए दे भैया। नाई बिगाड़ू भैया, मैं तोहरे पर भरोसा है बाबू। तब जाओ, निश्चिंत रहो। ठीक है, ठीक। हाँ। जाए यार, मिल भेटाए ले, 3 दिन बाद कहीं रहा आए। कहाँ जात हो भाई, ब्लड प्रेशर? अरे गन्ना बिगाड़ू घर है यार। का करे? गन्ना कागज थोड़े बनवा के दिया रहे। तू करवाए हो? हाँ, गिन मैडम जी जे आए नहीं रहे, अधिकारी रही। हाँ, हाँ। नहीं कहना कमवा करवाई दे भाई। हाँ। तो बिगाड़ू घर गन्ना पूछे कि कब्जा आवा कि ना, तो कहीं ना भैया आवा ना, तू निश्चिंत रहो, तू का मिल जाई, जैसे मिली, तो का बलाए के दई दे भाई। तो हमहू करवाए रहे भाई। तो हो सकता तो आए गए हुए। हाँ। जाओ देख लियो। तो ठीक है। ठीक, ठीक। चाचा, का हाल है? बढ़िया है। और का हाल? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है। का भाई, बिलान दास भाई फोन वोन नहीं करे रहे? बिलान दास भाई फोन? हाँ, अरे वही अधिकारी भाई। नहीं, फोन किहा रहे। हाँ। कहा रहे, बस सबके कागज पत्तर 2-4 रोज में आ जाए वाला है। हाँ। हाँ, निधड़क रहो भैया। ना तो वहाँ मैं ना मिले कहीं ना कि 2 दिन बाद आयो, कह दिहो। हाँ। साइन मतलब अंगूठा लगाए के रहा। तो वहाँ हम सोचन का पता मशीनिया आए गए हुए। नहीं, मशीनिया भाई ना आवा। हाँ। हाँ, बस आ जाए वाला है। जैसे आई तोहरे घरे सनेसा भेजवा देबे। हाँ। अब आयो लगाए दिहो। मतलब कोनो दुविधा तो ना है? अरे निश्चिंत रहो भैया, हमार बात है, दुविधा में है? हाँ। ना दुविधा है, जाओ। ठीक है, ओके तब। ए, तेरा उजवा आई गई। कहाँ रहे हो? बस वही कमवा जोन बताए ना। हाँ। वही खती आए ना भैया। असल बात वो विकलांग के मामला रहा। हाँ। हमें टाइम लागी। तो फोन वोन किहिन ना कि भाई कि नाई भाई? अबहीं नाई भवा है, अबहीं कम से कम 2-4 रोज लाग जाई। अच्छा। हाँ, और सनपातो ना, निश्चिंते जाओ, घरे बैठो। ना यार, तो जैसे लड़कवा का एडमिशन कराओगा तब मास्टर मांगत रही। वो तो एडमिशन में कौन काम लागी हो? ओका लिखे के पड़त है वहाँ। हाँ। तब तो हो जाई 2-4 दिन में ना। 2-4 रोज में हो जाई, निश्चिंत रहो। जब तुम्हें विकलांग के उ बनवावे के है, तो हमें कवन काम है, चूतिया? स्कूल में लिखा जाता है भैया। अच्छा, चलो ठीक है। हाँ। तब चली थे तो हो जाई तो बताओ। बिल्कुल निश्चिंत रहो, जाओ घरे सो आराम से, खटिया बिछा लियो। ठीक है भैया। हाँ। का हाल है गोबरे? बढ़िया है, और बताओ? बढ़िया है, कहाँ रहे हो? काम धंधा कैसे चलत है? ठीक ठाक चलत है भाई, वो कब्जा दिया ना हथबररिया वाला ना, तो जाई देखी बिगाड़ू के का है। अब वही हम तो वहीं से आई था। होइ गए तोहार? होइ गए, मतलब वही एकदम ना भवा कहा था, 2 दिन में कंफर्म। ठीक है, तो जाई हमहूँ देख ली। ठीक है, जाओ। ठीक। बिगाड़ू भैया, का हाल है? बहुत बढ़िया जोखन भैया, और हाल चाल? बढ़िया है, अपने बताओ। अच्छा, अच्छा, ठीक है, हमारा तो बहुत बढ़िया सब है। बढ़िया है, लड़कवे कैसे हैं? लड़कवे ठीक है। तब वह आए रहे वही कमवा खरती, होइ गए? कब्जा? हाँ। अबहीं नाहीं भवा भैया। अच्छा। हाँ, अबहीं तो लेट लागी 4-6 रोज। हाँ। और जैसे भवा, जैसे तोहरे घरे आए बतइबा कि भैया तोहर मामला फिट होइ गए। हाँ, हाँ। हमरे घरे आवे तुम्हें कौन काम है भाई? नहीं, सही बात। हाँ। कोशिश करके तई भर जल्दी करवा दियो। बिल्कुल, अब हम फोन करके बात कर लियब ना कि भैया तई जोखन वाला जल्दी कर दियो। तो मैडम से बताए दियो ही कि कुछ खर्चा बर्चा चाही तो और दे दियो, लेकिन कमवा हमार कराए दियो। अच्छा। हाँ। वही दिना कै रुपया दियो रहो? 5000 दिया ना। 5 दियो रहा ना? हाँ। कमवा होइ जाए, हेतना भागे दौड़ो नाई भवा। हाँ। 1000-2000 और ले लिए। हाँ? काम आपन बनता, बस काम फिट है। तब? और का करे के? तब ठीक है, हम जाए थे, जैसे होई तैसे बताओ, ठीक है? हमरे लगा तक आयो रहा? हाँ, ऐसे जाए के, जिनके खिया और जाए के, थोड़े काम रहा, तो हम कहने से मिल ली। नहीं, नहीं, ठीक। हाँ। आओ, चलिए, हम चली, थोड़ी चाय पानी पियाई। चलो। हाँ। और हो बिगाड़ू, का हाल है? बढ़िया है भैया, यहाँ जा रहे हैं, ते चाय पिए। चाय पिए जा रहे हो? हाँ। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, ठीक है, चाय पानी पिया करो। और कहाँ रहे हो? आए रहे, एक ठो बहुत नीक मैडम जी स्कीम लेके आई। हाँ। केहू बतावे ना, केहू सुनत तो ना है। अब ऐसी क्या? 3.5 लाख रुपया मिली। हाँ। आवास के। हाँ। दुइये ठो आवा है। तब एक ठो हमें दवाई दो 10वा। तो दवाई तो देबे और तुम्हारे खातिर हम कितना परेशान है। वो तो बहुत, ओका तो कमवा सबको, और वो वाला कमवा बस होइ जाई। हाँ। काल ही भेज दी थे सबका है। अच्छा, वो अच्छा। होइ चुका है, रखा रहा, आई ना पाए रहे। तो है का, तो ही बताओ तो ना है को? ना, हम कहन पहले तुहसे बताई, व्यवहारी हो ना। या हम बता ला। तो तू हमें ही 20,000 रुपया दे दियो। हाँ। ओका ले जाई हम, ओका जौन है पर्ची कटवाई दी कि तोहरे हुई। और मिली कितना? 3.5 लाख ना? 3.5 लाख। 20 निकल जाई तब वो 3.30 बची। हाँ। कितना मामला फिट है हो? वह तो हमके फायदा हो जाए। ना हमारा कहीं भैया। तो बदियो हम कुछ और दे दियो। अरे तो हित मनाई हो, ले लियो 2-5 हजार और। ठीक है, ठीक। हाँ। वह मैडम कहीं जाओ बतवाई लियो। जा रहे हैं, एक पंडिया जुगाड़ मा। बा, पंडिया पड़वा छोड़ो। हाँ। नहीं हाथे निकल जाई 3.5। नहीं, नहीं, बहुत बढ़िया मनाई हो दोस्त। चलित है, हाँ? हाँ, ठीक है भैया। ठीक है, ठीक। जय राम। जय राम। बिगाड़ू भैया। हाँ भैया, यह झखरा पिटाओ जुगाड़ महन। पिटवाए झखरा ना पिटाओ, झखरवा पीटब। का भाई आवा? का? कब्जा। कब्जा भाई ना आवा। काहे? अब भैया हुआ साई तब तो दे पाइब कि हम कागज बनाई थे। तो तू जिम्मेदार बने रहा। आखिर तो हम जिम्मेदार बने रहा, तो हम ही कही थे ने, ना जिम्मेदार हन, हन जिम्मेदार। आज एक हफ्ता से दौरी थे, 5000 दिहे हन। तब का करी? का करी? जब ना आवा तो हम बनाई, आई तब ले लिहो। बनाओ, जौन मना हो तौन करो, लेकिन ओका लाइक देओ तू। लाइक they दिया भैया, भड़को ना। कहिया देबो? कहिया देबे? हाँ। आई तब देबे। कब? आओ तो झखरवा पिटवा लियो। झखरवा नहीं, झखरवा तू रब दे है ना, तू कब्जा हमार दे दियो करत है ना, हमार पैसा लौटा दियो। तब मने तुम्हें पैसा हम कहाँ लौटा दिए, हमरे हाथ में दिहो रहा भैया। तोहरे में कहे दिए रहे। हमरे कहे दिहो रहा, तब मानो विश्वास, आई तब मिल जाए तुम्हें। हम कुछ ना जाए थे, तोहरे मुंह में मूत मारा बलार के बता देते। नहीं, गलत बात ना बतवा। हाँ। हाँ, हमरे मुहारफ हो। ठीक है? हाँ, ये बाकुल बात ना बोले, बहुत खरखर मनई हन हम। तो हमहू खरखर आने का जाने रहे हो। तब मने तू झगड़ा करबो? झगड़ा करब ना देबो तो मोहरो पाइप घर हो, टांडो मचाए रहब। टांडो मचेबो तो मारा जाबो। तो तू हो मारा जाबो, हाँ। का जाने रहे हो? हमरे घरे मेहरारू ही, हमारे लड़के हैं, टांडो मचेबो तू? हाँ, है साहब, तू छिनरई में लिखाई देबो, हो। हाँ, टांडो अंडो जाई दे सार, अब दे दियो ना तो काट डारब दे है तोहार हम। जाओ तनी तमीज से बात करो और सार फार ना की हो, जाओ। ठीक है। हाँ। जीव कच्चा कर दी सारो धान उन्हें छोड़ब नाई, बहुत परेशान की नहीं हुए। बिगड़ुआ कहीं, हाँ, रुक जाओ, करे ब्लड प्रेशर लगा, फोन लगाई। हेलो, हाँ ब्लड प्रेशर, अरे हम बिगाड़ू लगा गए रहे हैं, वो कागज उगजा कुछ ना दी, गए रहे हैं, हड़कियावत रहा, जाने हो? अब हम जाए थे थाने पे FIR करे, जाओ तोहरे सब देखो, ठीक है? ए बिगड़ुआ, यहाँ रे। तमीज से नौवा लिहे, बिगड़ुआ बिगड़ुआ ना कहे सारे। तमीज से का बात करी रे? ये बिगड़ुआ कौन ना हुआ हमार? मने एक हफ्ता से तू चूतिया बनाए घुमावत हो हमें, कर्जा कब देबो? हम काव चूतिया बनाई थे? हम कौन अधिकारी हुई कागज बनाई थे दे दी तुम्हें? तब केका बलाए लेके हमरे घर आए रहा? तो बलाए लेके आए ना, जब कब्जा बन के आई तब मिली। और जखरे कहे तो हड़किया गरिया भगाए बाटे। तब जोखना आई हमरे घरे, अब तू ही आ हमरे घरे। हाँ। हमरे लड़के हैं, हाँ। मेहरारू हैं, हाँ। आ सब बात बोलबो, हाँ। तो तुहूँ भगाई दिया। तो पहले एक बात हमार सुनो। का हो? तोहरे भरोसे पे यहाँ पैसा दिहन, हाँ। एक दिन ये मैडम बन के आए, कौन अधिकारी रही भाई? हमें का पता कौन ना अधिकारी? तो हमार भैया देखो, या तो कागज बनवा दियो, तो हमार पैसा दियो। वहाँ एक बिलान दास हमसे कहिन, हाँ। ये सेक्रेटरी हुए, हाँ। तो हम विश्वास कर लिहन, बिलान दास से हमार जमत बैठल रहा भाई, तोहरे घरे लइके चला आयन। अब कागज बन के आई तब पइबो। तो हम बिलान दास का सेक्रेटरी नाहीं जानित, हम तुहका जानित है। हम्मे का जानत हो, हम्मे तो दुनिया जानत है। हमार को मेरा पैसा दियो। ई बताओ भैया। हाँ। चार चक्कर हम आए भए पूरा हफ्ता महिया। हाँ। कब आई कगजा? तै तो सनपाता रहती, अपन बात खलास कर। काहे बात आई खलास तो करी? पहले चुप रहता है। फाजिल बात ना बोलते रे, हाँ। बोले सहूर ना है। काहे ना चुप रहो, सारे नहीं कहे। लड़का का हमरे इतना बड़ा आँख तिरछा रहा। जब तिरछा तै ही तिरछा रही, तोर मेहरारू तिरछा है, तो लड़का कहाँ सोता कि रे? तो सोझ नाहीं ताकी, हाँ। तो वही तो सर्टिफिकेटिया दिया नाम तुम्हें बनवावे के। सर्टिफिकेटिया नहीं, घंटा बनवाए दे भाई, बनवाए, लिहाओ, जाओ। पैसा हमार देबो। हमें दे रहा नहीं। तब क्या जानना? अब एक झापड़ मार, बहुत रिस लागत जात है, एक बात जाने रहो चिरौजी। तोहरे पहचान, हाँ, पर दिया ना, ठीक है? तुहे हम पहचान रहे, बाकी केहू नहीं पहचान रहे। लाओ, हमें दे 50,000। हम कहाँ दी 50,000? अब का हमें दिहो रहा, दिहो रहा, जैसे जाओ मांगो। हम तोहरे कहे दिहन ना, दूसरे कहे ना दिहन ना भैया। तो हम कहीं कौन को परो, कौन परबो? ए, ए, बतिया सुनो, गरमात का हो यार? काहे ना गरमाई हो? पैसा लेके हो गरमात हो? टिटहरी टांग है, तू बगल में खड़ा। टांग है, चर, चर, गाली काम करत हो। ए, हाँ। गाड़ू, ए, अब तहार बहुत होइगा भैया, हम तुहका हम जाई था, हम उनका सबका नहीं जाई था, हमार पैसा दियो। कहाँ पैसा? बनाए दे, ना बनाई लिखाओ दियो। बोला ना, फिर वहाँ सब बोला। असंत काहे ना बोली यार, हाँ। चूतिया बना हो सब यार। गाल मूड़ लेना चढ़े हो भाई। तो कौन ना सार? कौन सार? वो जो नाम है हमरे। बिलान दसवा रहा। तो बिलान दसवा पकड़ के तू लेके आओ। कहाँ जाए ओका पकड़? अब कौन लड़चट्टा सार हमरे सबके अगर बिलान एक बात सुन लो, अगर पैसा आज नहीं मिला और कागज या तो नहीं मिला, तो हमरे तीनों मिला लपटिया का तोहार देहिया गुड़िया खाई डारा मारत मारत। सही बताई था। आज हमरे प्लान बनाए का बाटे। के मारी? हम मारब हमरे यार। मारब। कब्बो मारे और हाँ सांप बिच्छू कुछु? अरे सांप बिच्छू ना, एकरे मारे। ए, ए, मारे सुनो, ए, ए, अजगर मारे न वहाँ तो हुसका ला रहा। अजगर मारे हो तू, वैसा दिखाता हो अजगर मारे लायक। हाँ। एकरे मारे के बाद में तोहर रोवा रोवा हिल जाए, पता रे? 9 महीना हरदी पी है। हाँ। यक्का लाफा मैया का जाने रहो। अच्छा, हाँ, बहुत सरियानी तो दिखाते हो ना। ये लागत है सीधे हाथे नहीं मनी है भाई। ताकत तो हम तो जा पता आसमान तो यार फोन लगा बता यार। वो का बुलाओ यार, वो का फोन के बुलाओ। ये भाई नवे है, अगर कहूँ यक्को डोब टूट गए, अरे डोब हम तो यार झापड़ में वही पक्को जाए गिरबो। वो का बात, हाँ। वो से बात करेबो कि नहीं? छोड़ सारे, छोड़, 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 तू वो का बुलाओ। हाँ, फोन लगाई थे, हाँ, लगा, लगा फोन सारे। सारे फारे काबे तो नहीं लागी फोन। हाँ, तो लगाइबे, गरीब करब तो फोन लगाइबे। चुप रहो। लगाओ। हैंड फ्री करो, हम सुनब। तो का सुनबो? काहे ना सुनी? हेलो। हेलो। जय राम भैया। जय राम, और हो बिगाड़ू, का हाल है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। हाँ। इनका सबका मजा से कटत है? मजा से कटत है। हाँ। अब का कटत है, खइहस कह दे हो जी, ओकर बवाल बिरचोदी तू, ये कुल आए हैं मेरे घरा, टेटात है हो। का टेटात है सब? अरे कुल अंचक पंचा बोलत है, मुहारब खड़ा होइके। अरे तो मार के भगाई दे तू लाठी का अंचक पंचा। हम सार मोहम्मद ए, तोहरे। चुप सारे, फोन में बोला जात है रे। ए, कहाँ ये सारे बताओ, हमें तो बताई। हम ना जिम्मेदार, हम लियो बतवा थोड़े लियो। हम ना जानी थे। हम गरियाई थे रे, हाँ। सारे ब्लड प्रेशर बोले, साला पूरा कब्जा का करी रे? गलिया ना ली सकते। आई, हेलो। हाँ। के बोलत हो? ब्लड प्रेशर बोली थे हम। भैया, ऐसा बात है ना कि हम चला आए रहे लुधियाना। हाँ। बतिया पूरा सुन लियो तब बोले हो। हाँ, हाँ, बोल, बताओ। अब कागजा ई हाँ। बिगाड़ू का हम दइके और चला आए रहन। हाँ। हमें कहाँ दइके हो भाई? अब मुंह पर दो दो ना, जो तार पैसा लेना, वो तो कागजा तो दे देना भाई, अब जाके मिल लियो उनसे। आखिर बिलान दास तो दारू शराब पिए हो भाई, कि एका कागज दे गए हो, कौने घरी दे गए हो? वहाँ दे होटलवा मिले और आता तोहरे कॉलोनिया वाला 3,20,000 वाला, और इनके सबके कागजा जौन इनके रहा रे, मृत्यु वाला, आधरवा वाला, मशीनिया तोहरे घर ही धरा है। अब दया झूठाई ना बोलो बिलान दास। अरे वो झूठ बोले है यार। ए, झूठ बोलत है। बहुत बताओ था, तुम झूठ बोले है। बोले का हुआ था, कुछ भी कह सकत है। सारा कागजा इनके लगा बाबू, हम दइका चलाएन, तोहरे सब उन्हीं से लइ लियो। अच्छा, अच्छा, ठीक, हम लइ ली थे इनसे। ए बिलान दास, हाँ। तो सही कहा था। सही कही तो नहीं धरे बाबू, तोहरे लइ लियो, हमार कौनो भी अरे भाई, हमें नाहीं जाएगा है को कागज। ठीक है, अब इनसे हमरे लइके तब भाई जा बाबू। हाँ, ठीक है, लइ लो, लइ लो, लइ। ए, पहले इनका मोबाइल जब्त कर, अब तू कागज दियो। अरे भाई, कागज नाहीं हमरे कागज तो दियो, कागज तो लेके आओ। जब कहाँ लेके आओ? जब तोहका देके गवा तो काहे नहीं कागज देते? कागज कहाँ पे? मारो सारे को। कागज, कागज। सारे मारे, मारे, कागज दे, ए, कागज दे, मार डार बात तो कहा। तो मार डार सारे तो कागज पे रे। हाँ, मार डार सारे तो कागज। दे कागज, दे, दे कागज। देवे कि ना? चश्मा देखत सार का। मार डार सार लोग। चश्मा लग जाने रहो। अगर बच गए जिंदा, तो लटाई मुँह मोदा बेचे जन के। पहले पैसा दे या कागज दे? अब नूनी धरा है पैसा। फिर से मार सारे। ये हो कागज। सारे का। फिर से मार। ये क्या करता हो? ये तो बना दिया रहे हो। तो सारे कर्जा लेवे कि नहीं? रुक जा, रुक जा, गुम्मा हम लेके आए, गुम्मा। गुम्मा लेके आए। सार का पता है। रुक जा, रुक जा, मार दिया। अरे, मुँह फूट जाए। मार, मार दिया, मार, मार, मार दिया, मार दिया, मार, मार, मार। गुम्मा से पहले खड़ा कर, खड़ा कर। ए, रुक जा, खड़ा, कागज देबे? कागज? हाँ, देबे कि नहीं? कागज हमें ना देगे भाई। तो ना देबे, तो पटक दे मुड़वा पे। पैसा कहाँ पाई? पैसा कहाँ पाई? हाँ। तब आओ, ऐसे मार, मार दो ऐसे। मार थपड़िया। पैसा दो, हमें दियो। ये तो सारे का पहले जो मुसोन खाते देता भाव का तूरी थे सारे। मार, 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 मार। पैसा बताओ, पैसा देबो, कागज देबो? एको दाँत अगर टूटा। मार, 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 ऐसे लाल हो जाए, मार। तू बाली चला करते तरस जाबो, गुटखा पान खाए करते तरस जाबो। पैसा देबे कि ना है? पैसा? हाँ। ले लियो भैया, मगर एक महीना बाद। छोड़ दे, छोड़ दे, भाई। छोड़ दे रे। एक महीना बाद ना यार, एक महीना बाद कही थी। ना दे है तो फिर थाने चलब ना। एक महीना ज्यादा होत है, एक हफ्ता। ना, एक महीना बाद। ना, एक महीना बहुत ज्यादा हो जाए। तो पैसा ना कहाँ चला यार? चाहे कर्जा लेके आओ, जो खेत बेच के दियो। के कर्जा दिया था? कितना तू ले बाटो? 2000, 2000 हमसे ले रहे हो। 2500 हमसे ले रहे हो। तो के कर्जा दिया था भैया जमाना में? तो कुछ ना दियो, जाओ भैंस बेच डारो, भैंस मेहरारू बेच डारो, अपन लड़का बेच डारो, अब पैसा दियो हमार। उठाओ, हमें बताई सारे, उठाओ। काहे उठाओ? पहले बताओ, बताओ, एक हफ्ते में देबो कि ना का? एक हफ्ते में ना दे पाए। तब कब देबो? 15 दिन में देबो? चाहे मार डारो, हम एक महीना बाद दे पाए। चले ठीक है, एक महीना बाद मिला दे। Oh no!